80,000 लइके गया, 80 पैसा ना लइके आया। सब्जी ना, सारे मार गिराए देइहैं। अरे हे नेहा। हाँ दीदी, बोल। तोहार जीजा सऊदी से आवत है। सऊदी ला आवत है दीदी? बे पागल, अरे उनका जौन बा सऊदी से आवत है, और उनका पूड़ी सब्जी बहुत पसंद बाय। चला वहाँ बनाओ पूड़ी सब्जी। अच्छा। हाँ। यानी कि जीजा सऊदी से आवत हैं? हाँ। जा दीदी, एको दाम बताऊ ना हमका। अरे अब बतावत है ना, चला बहुत पैसा कमा के लेके आवत है, और चार बोरा। चार बोरा रुपया? हाँ। अरे दीदी, हमका तो विश्वासे ना होत बा, सही में चार बोरा रुपया लावत है? हाँ, चार बोरा रुपया आवत बाय। अरे बाप रे बाप, तब तो बहुत बढ़िया बात। एक काम करत हई दीदी, हम चलत हई जीजा का यही लागे सब्जी पूड़ी बनाई। अरे बहिनी। हाँ दीदी। हम लखपति होइ गएन। अरे दीदी, लेकिन हमार नकिया ना काटू। पर पागल नहीं की, नककटनी नाय कहत हई हम। हाँ। हम लखपतनी होइ गएन बहिनी। अरे दीदी, बहुत बढ़िया भय तू लखपतनी होइ गऊ दीदी, कम से कम नककटनी ना बनू। हमार त जेरा ऊंच नीच करे लाग। अब का होए, हमरे नकिया न काट डारा। जा पागल, चला जल्दी से। हाँ दीदी, चलत हई हम जीजा ताई पहले सब्जी पूड़ी बनाई। हाँ, चला। खाने नहीं है। और का, उनका पूड़ी सब्जी बहुत पसंद बाय। हाँ दीदी, हम चलत हई, देर ना करबे। हाँ, चला बनावा। कहाँ पूड़ी सब्जी महकत बिया? आ यही वरिया बड़की घरा बा, हम्मे लागत बड़की घरे बनत बा पूड़ी सब्जी। अब ढेर दिन होइगा, कहूँ पूड़ी सब्जी खाए के नाहीं मिली। चली देखी बनत होए ओकरे अगर, तो खाए तो मिलबे करे। चली देखी कानी बड़की बा कि नाय बा, लेकिन महकत बहुत गजब क बा। अरे बड़की है रे, ए बड़की। काव काका? अरे इहे आवत रहन तोहरे घरा में से बहुत गजब खुशबू आवत भाई, जैसे लागत बा पूरी और सब्जी बनत बा। इनके बुढ़ऊ के और नाकी लंबी होइ गई बा, सूंघत सूंघत चलाई। और तब का दीदी, अब यनहु देख परे। हाँ, हाँ, काका। हाँ। पूड़ी सब्जी बनत बाय। अरे यार, तब तो जान ला मजा आ जाए। यहीं बैठी। काका दुआरे बैठा, और जानत ना है? हाँ। हमरे जौन बाटे झिनकुआ के पापा आवत है सऊदी से। अच्छा। और का? अरे यार, तब तो बनती नहीं बे पूड़ी सब्जी। जानता है, पूड़ी सब्जी उनका बहुत जान लिया। हाँ, हाँ, पसंद बा। पसंद बाय। हाँ, हाँ, सही कहती है, सही कहती है। और जानत है काका, चार बोरा रुपया कमाए के लावत है। चार बोरा? हाँ। अरे राम रे राम, चार बोरा। अरे, अबहीं तो गए एक्के महीना भा, डेढ़े महीना, अब यतनी जल्दी यतनी रुपया कमाए लीसी। अरे, ई का करत है? हुआँ जौन इतनी जल्दी इतना रुपया, चार बोरा रुपया। अरे राम रे राम। ई बतावा दुलहिन। हाँ, बतावा काका। अरे वो का करत है? अरे झगरू दादा, हाँ। हमार जीजा ना सऊदी में चार चार नौकरी करत हिन। चार चार? और तब का, चार चार नौकरी करत हिन। वो कौन कौन? अरे हमार जीजा एक ठे लैट्रिन साफ करत हिन, अरे एक ठे ऊँट चरावत हिन, अरे एक ठे बकरी चरावत हिन। अरे राम रे राम। अरे एक ठे लोहा कंपनी में काम करत हिन, लोहा गलावत हिन। ओ, तब तो गल के लुकड़ी होइ गई है। अरे नाही झगरू दादा, हाँ। हमार जीजा गल के लुकड़ी ना भय है, हाँ। बल्कि मोटाई पोलो होइ गए है। और तब का, आ इहे देखबा ना, हाँ। पहचानी न पइबा। अच्छा, चला, ठीक बा, उ तो वहीं तो देखबे करब। पुड़िया सब्जी के खाई व्यवस्था करा। हाँ, ठीक बा, अब्बे पूड़ी सब्जी बनात ही, अब्बे देब, बैठा रहा, ठीक बा? हाँ। और देखा कि है, कोई कुकुर आवे ना पावे घर में। नहीं, हमरे रहते हुए कुकुर बिलार ना आवे पाई। हाँ, कुल कुकुर देखावा कि है, ठीक बा? हाँ, हाँ। ठीक। चला, बनवा, बनवा। हाँ, बनवा, दोनों जनी बनवा। हाँ, चला काका, दुआरे बैठा। अब्बे बने। अरे, दुआरे थई बहरानी, हाँ। कौने दुआरे और जाई? दुआरे, दुआरे, हाँ, दुआरे। दुआरे रहा। मारे एकदम लपा लप कह दिए। बाबा, अरे बाबा, अगर हमें सरकारी नौकरी मिला होत ना, सफाई कर्मी का ना, पूरा एकदम सफर चट्ट कह दी। हाँ बाबा, बाबा, एकदम मार से एकदम चिकन कह दिए। बाबा, कहूँ पूरी स्वाद आवत बा। हाँ। बाबा, हम बाहर ना पाउब अब। हमें पूरी स्वाद बहुत पसंद बा और महकत बा। जाई बाबा? अरे बाबा, हमें जाए द्या, एकदम जाना सुर दाब देबा। पूरी यही गाँव महकत बा कहूँ। पूरी। हे, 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 पनौतिया, कहाँ जात है रे? अरे झगरू दादा, ई का? सारे मुँहा उठाए सूँड़, ये सब पर कहाँ जात है? अरे झगरू दादा, के मुहरवा बैठा है इनके छापे। अरे बैठा है, आज उ जौन बा पतोहिया के आदमी आवत है ना। अच्छा, आदमी आवत है उनके? हाँ। अब पूरी सब्जी बनत बा। पूरी सब्जी? हाँ, कहिन वहीं बहरे बैठा और केहू आवे न पावे, ई मारा हम यहाँ बैठा है। अरे दादा, तू बैठा रहा, तू दादा बैठा रहा, हमें जाए दा। अरे लो, सारे हमार पत्ता कटैया है का? दादा, तू पूरी एक मारा बैठा है का? अरे यार, हम तो वहीं चला बैठा रखाया, कुकुर बिलार आवे न पावे। हाँ। और तू सारे कुकुर होबे करा। अरे दादा, ऐसा ना कहा। तब कस कही? हमरे सब ना रहब ना, तो मुहार सून रहे। अरे यार, ससुर के ससुर रहे। अरे कुकरा जान कहा था हम, कुकरा बिना मुहार सून रहे। हे दादा। लेकिन एक काम करा, हाँ। तू लौट जा, ना तू बात ठिकाए ना, अब मुरुख न मिले पता लागे। अरे पूरी। अरे माने ना सरवाई। अरे दादा, हम जाए दा जान ला, हम पूरी के बहुत इच्छुक है। इच्छुक तो है तो का हम कम इच्छुक है? हाँ। तो जितनी देर से यहाँ बैठा है, रखावत है सोटा लेके। अरे दादा, तू बोल पुरनिया है, हम जवान है, हमें जाए द्या। अरे पूरी। जा सरऊ, मैं बैठा था, जा तो है ना। अरे राम, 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 राम। ई सार पनौतिया का कहूँ बड़की और ओके बहनिया एका सारे पहले न दे दिए और हम पता लागत बा सुबह बैठा ही बैठे रह जाई। चला ठीक बा, जाए द्या। अब्बे लौट कहाँ बच्चा तब बताई के इनके। चल भैया, जैसा न चाहती वैसा ना कर बा। खींचा चला अब एकदम। भौजी, ए भौजी, का है? अरे भौजी, बहुत महकत बा, का बनत बा? ओहो, ये कुकरू चला है, सुंघत सुंघत, इनसे बर्दाश्त ना भय। अरे काव बताई, बाबा के यहाँ झाड़ू लगावत रहन। हाँ। और वहीं से खुशबू दियत बा। घी बनत बा का? ओहो, अभी कुकरो खाए परे, लागत बा झगरू बुढ़ऊ जौन बाटे पूरे गाँव में भरे में बाटी आए का? नहीं, झगरू दादा उहे बैठा है गोड़वा पे। लेकिन बड़ा मजेदार पूरी बनत बा का? तो तू का गरम के बला ले जौन चला आया? अरे एकदम जान ला खुशबू से एकदम मस्त हो गया, एकदम चला आई। भौजी, हमहू के देबू का? चला दुआरे बैठा। अरे भौजी, दुआरवा देबू का? और तब का, कुकरे का दुआरे दई जात है, का घर में दई जात है? अरे ठीक बा, कुकुरे सही मिले तो। अरे, ई तू का कहत है? अरे जो सोचत हिया, वह कहत है। अरे, ई तू का कहत है? तार दिमाग तो ठीक बा ना? अरे, हमार दिमाग ठीक बा, पुड़िया सब्जिया कहत है। अरे, तू ई नाहीं जानत है, हमरे झिनकुआ के पापा आवत है सऊदी से। सऊदी से? और का? अच्छा। हाँ। चार बोरा रुपया लात है। चार बोरा रुपया? और तब का? अब हमार दीदी लखपति होइ गई। अरे राम रे राम, हमें नाक ना कटवावे के बा। अरे पागल इंसान, तोका नाक काटे के कहत बा? हम कहत हई कि हमार दीदी लखपति होइ गई, लखपति। अच्छा, ऊ लखपति। और तब और का? ई वाला? हाँ। अमीर होइ गई, अमीर। अच्छा। और तब का? अब बात हमरे समझ में आए। तो भाई जल्दी परोसा भाई। अरे चला दुआरे। दुआरे? अब आइ गई है तब मिले खाए जा। जा काका गा है वहीं दुआरे बैठा है, जा तू जा। मन कहत रहा। जा, जा, वहीं दुआरे बैठा रहा, वही दुआर रखा। अच्छा, ठीक बा। जब हमरे जीजा आइ जाइहैं, खाइ लेइहैं, तब बचा खोचा मिले, जा, जा। अच्छा, ठीक बा, ठीक बा। हाँ, जा। तबे झगरू दादा बैठा है। ई बुढ़वा हमरी जान पूरे गाँव में जनाए देहे बाय। सही कहत हो दीदी। का बताई, एकदम दिमाग खराब कइ देहे बुढ़ऊ। अपने पूरी सब्जी का बनेला? का पनौतिया? अरे यार। पाए पुड़िया सब्जिया? अरे का पुड़िया सब्जिया मिली दादा? हाँ। अरे वही तो भाई के चबहाड़ा थे कुल। कहत यहाँ हमरे झिनकुआ के पापा आवत है, अइहैं तब मिले। बस क्या तोरी जाति लागत बा, हमहू खाए के न मिली। अरे दादा। आज सारे बीच में पनौती पर गया तू। अरे दादा, हम तो कुत्ता उत्ता बनवत है हो। अब कुत्ता तो सारे हो गई करा। कैसे? कुत्ता न होता, का करे, सुनकर तो इतनी दूर से चला होत्या। अरे दादा, तू कैसे जान गया हो? अरे कैसे जान गेन? अब जान गेन, कुकुरे के जात जब होबे करा तो जानब ना। महकत बहुत बढ़िया बा दादा। अरे पनौती। मिल जा दादा, 30-40 पूरी तो हुमकबे करी। हुमकबे करी। हाँ। सारे एक पूरी का आशय ना बा, अब 30-40 पूरी हुरबा। हम जाई देखी बना कि ना। जा दादा, देखिया बा। हाँ। अरे भाग इसे। नहीं दादा। ना तो जाते मुँह न खाए पाऊ। अरे दादा, बिना पुड़िया खाए जाब ना। चल सारे बैठा रहा। चली देखी तो। अरे बड़की, ए बड़की। हाँ काका। अरे बना? हाँ काका, बन गए बाय। अउ एक काम करते हैं ना, झिनकुआ पापा आवत है, तू जा लेके आवा तब खावा। अरे पहले खवाए दे तू, तब जाइत लेके आई आराम से। जाते काका, पहले लेके आवते। अच्छा, पहले लाओ तब खाओ। हाँ। जाई देखी ससुरवा, कहत बा चार बोरा, और कहत बोरा हमरे ऊपर लदाई दी सार। अच्छा चली देखी फिर। अच्छा जात हई। हाँ जा। का भाई दादा है? अरे का भाई, घंटा भाई दादा भाई, का भाई? पुड़िया मिला ना? पुड़िया मिला। अब जाई पहले झिनकुआ पापा के लेके आई। अरे का बताई, पूरी ताई ही अज्जू। पुड़िया गौना दिन, कहीं पहले चला जा झिनकुआ पापा के ले आवा। अब सार आवत बा, अब भाई एक बोरा हमहू के लदाई दे। चला देखा जाए रुपया हुए, अब ज्यादा बात लावे परबई करी। अरे केहू के भेजबो ना किहिस मोटकी हमरे के, जा चला जा ले लिया लावा। अरे आवत बा लदा पा। हाँ, अरे ई सार झगरुआ, ई जातव के सार पनौती मिला रहा, और वौतो के कुछ कुछ आयस ताकत बा ही। अरे ई गजब पनौती बा सार, हम काव कही, ई जब से मिला बा हम्मे, हम एक चवन्नी कमाए ना पावत ही, जातव टोके रहा था, और वौतो के रही मिलत बा। हे भैया झिनकू, हे। अरे यार, तोहरे मलकिन भेजी नहीं, कहीं चला जा तनी, हमरे उनका ले आवा, आवत है। तो बैठा ले कन्हवा पर, मैं ले चलत है। अरे यार, कन्हवा पर ना है। तब? कल वहाँ कहीं ना, चार बोरा रुपया लावत है। हाँ? तो हम कहीं कि जा ले आया, तो हम कहें लावा काल बोरा तो लाइन चलब, एक मारा हम दौड़ा आवत है भैया। अच्छा ठीक किया, भले किया चला आया। तो लावे बोरा हम ले चली। अरे यार, ओका हम जौन बा, एक बोरा का चार बोरा जौन रुपयवा बा, हाँ। ओका हम पैदल लइके आउब, जौने केहू छोड़ लिए। आजकल के जमाना सोचा ना, अब हमहू जाए के परदेस जौन बा बुद्धिमान होइ गए हई। हाँ, हाँ। अब यह गाँव में चोर छिनरा बसत है, ओका बिल्टी मार दे हई, उ जहाजी से गिरे, जहाजी से। अच्छा। हाँ। अरे बहुत सही किया, बहुत सही किया। अच्छा काम करा, चला जल्दी बाहर। हाँ, हाँ, चला, जल्दी चला। चला। एकदम जान ले हमार खड़बड़ाहट मची बा। एका सारे क हम रुपया बताउब कि केतना रुपया कमान हई, और कमाने ना एक्को पैसा, और एका कहि दिहन चार बोरा जहाजी से गिरे। चला ना, ई सार तीन में तेरह हमरे मेहररुआ से लगावत, और घरहूँ पियला जाइत हम। चला। अरे बहिनी, का करत ही हो अबहीं तक? हाँ दीदी। जल्दी सजावा, तोहार जीजा आवत होइहैं, काका लइके आवत होइहैं। हाँ दीदी, सही कहत है। हाँ। जीजा आवत है, हम आरती के थाली एकदम बढ़िया सजाए दे। अब्बे हमार जीजा आवत है और चार बोरा रुपया लइके आवत है। हाँ, काका लइके आवत होइहैं, देखी तो। बस जीजा आए जा, आरती उतारे के देरी बा। अब आवा, पहुँच गए। हाँ, चलो बाबा। अरे हे बड़की, बड़की। आई गए काका। अरे चला हे बहिनी, और लेके। हाँ, चलो, चलो। आई गए। अरे हमरे झिनकू के पापा आई गए। हमार जीजा। अरे रुपयवा का की? हाँ। अरे जीजी, पहले आरती उतार ले दीदी, आरती उतार। हम जौन बाटे पहले जीजा पैसा देखी। रुपयवा का की? हाँ। अरे तोहे मोटका रुपया ही रुपया परी बा। यहाँ जानत यहाँ हम कैसो कैसो वैसे अपन तू लइके भाग आई, यका ना जानत यहाँ। खाली रुपया कहाँ बा, रुपया कहाँ बा सोचत यहाँ। अरे दीदी, हमें तो कोई रुपया ना बा बेगिया में। बतावा, तुहका जौन बाटे खेत गिरव धइके 80,000 मा, तोहार पासपोर्ट बनवाएन और वीजा मंगवाएन, और बताओ तू ऐसे खाली हाथ चला आवत है? अरे मोटकऊ, काव बतौबे करी, हम वही ऊँट चरावे के नौकरी पाए रहन, और जौन बा ऊँटवे सारे कुल भाग गए, और हम्मे सब पकड़े ताए लाग गए एकदम जौन बा, लेकिन कैसो कैसो आपन जान बचाए के हम आवत है, ये जान ल्या। 80,000 लइके गया, 80 पैसा ना लइके आया। अरे मोटकऊ, तू हमरे जान का फिक्र ना कर दिया, तोहार 80,000 रुपया बहुत होई गए बा। बतावा, यह पुरान धुरान कपड़ा। अरे बस चुप रहू। तोहरे सबका रुपये, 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 रुपये। अरे, ई सोचा, बताओ, हमरे सब कौन कौन उम्मीद रखे रहे कि अब हमार जीजा आवत हइहैं, आरती उतारा, और तू खाली हाथ लेके आया, फटहा कपड़ा लेके आया है। अरे, आरती वारती मारा गोली, आरती हमें नाहीं चाही, हम आपन जान लेके आही तो बस यह बहुत बा, 80,000 भर लियब हम। अरे राम रे राम, ये तो मियाँ बीबी असन बाझ गए, लागत बा मारपीट कइ लेइहैं। अब पूरी सब्जी हमार गए, अब का बताई, या तो भाग ली। अब एक ठी सार पनौतिया रहा वहीं बैठा है, भाई कि ना बा। अरे यार सरवा, वो तो पहले न भाग ली, हमहू भाग ली भैया, ना बवाल हो जाए। अब कहूँ मियाँ बीबी जौन बा उल्टा कार्यक्रम कर दइहैं तो हमरे ऊपर भी आवे। चला भैया निकल ले अब, पूरी न सूड़ी, भागा भैया, पूरी न सब्जी, ना सारे मार गिराए दइहैं।